लगा चुनरी में दाग, छुपाऊं कैसे लगा चुनरी में दाग, छुपाऊं कैसे, घर जाऊं कैसे, लगा चुनरी में दाग, छुपाऊं कैसे, लगा चुनरी में दाग। ए झिनकू बप्पा। छुपाऊं कैसे, लगा चुनरी में दाग, छुपाऊं कैसे। हाय रे मोरी मैया, हाय रे दादा, ई का छुपावत हौ, कहाँ छिपावत हौ, कहाँ तू दाग लगा के बैठा हौ? बपई रे बाप, हम मरि मरि के धोई, उ छिंदगाड़ू ये दाग लगाए के बैठा है। भैया, रड़ुआ रहिया जनम भर उ ठीक है। एक जने केहू गायु गए रहे, पहले से रह के याद है एक लाइन, रड़ुआ रहे जनम भर लेकिन करकसा नारी ना मिले। तो भैया सावधान रहो। बताओ, हम गाना गुनगुनात हैं, अच्छा खासा उ निर्गुण हुए, और इन्हें हम दाग लगाए बैठा है, कुछ छुपाई थे। अरे भगवान। सुनो, सुनो, पूछित बाटे हम, तो हमसे नजर मिलाए के बात करो, उ भैया लोग से न मिलाए के बात करो। हाँ, सुनेन, सुनेन जौन पूछत हो, काव छुपाई थे? गाना गावत रहन, काव छुपाई थे? हाँ, इहे अनपढ़ मेहरारून के इहे हाल होत है। दिमाग में हमेशा शक्का भरा रही, यह अकेल है, आरी बगल केहू नहीं है, लेकिन तब इन्हें शक्का दाबे होई। ना, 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 नाही, नाही, हे झिनकू बप्पा, जब तू कहेउ ना कि छिपाऊं कैसे, तब हमरे सक्कवा चाप दिहिस कि ऐसन कवन बात है जौन झिनकू बप्पा हमसे छिपावत हो, नाही बतौते हमें। खैर, उ कुल छोड़ो, बताओ देवी जी, पधारियो कैसे, कैसे धरती पदार्पण भय तोहार? मने ई बताओ, आज मेला हुए मुहर्रम कहिया और पहटुआ रोवत बाटे, ओका लइके जाबो मेला वाला देखावे कि यहीं अपन पधारे रहबो? अब यार देखो, मेला वाला अब जाए के नाई मन कहत है। कब्बो वक्त रहा, चार दिन पहले से सपरा जात रहा, गोल सजत रही, चला जाई मेला, कौने मेला जाए के है। अब नाई उ सब रह गए उ चीज भाई मेला मा। हाँ, हाँ, काहे ना, अब तो तोहार नाई मना कही ना। पहले सखी सहेला आवत रही हुइहैं, तो भेटाए जात रहे होई। अब तो जाए के नाई, अब तो लड़िका लइके जाए के ना, ओका मेला देखावे जाए के, तो तू कैसे जाबो? चलो, इहे सही, तोहार ई बात है तो इहे सही, लेकिन चलो हम गलत रहन, कौनो बात नहीं। अब तू का चाहती हो, पहटुओ का अबे मेला से परकाई, पहटुओ सार जाए अब्बे से मेला में टहरे, हैं? पहटुओ ठीक राखो, ओका घर में राखो। रही बात तो जलेबी उलेबी चौराहा से मंगाई लो, खियाई लो ही, और तू खाई लो, जानो। बाकी ना इतना पैसा है मेला जाए भरे, ना हमरे पास टाइम है। अच्छा, तू गलत रहो, तू गलत रहो, कौनो बात नहीं, कौनो बात नहीं। कैसे, ई हमें बताओ, आज तू हमें बताओ, तू केकरे केकरे साथे गलत रहो? अरे यार, तू कहो तोहार सखी सहेले रावत होइहैं, तो बात खतम होए के मारे कह दिन, चलो भाई तोहरे बात सही, ओका छोड़ो सारा, जौन होई गए, होई गए, नई बात करो। अब तू ओकरे पीछे पड़ गई, के रहा, के रहा? अरे महारानी जी, केहू नाई रहा, हमरे सब आपस में दोस्त रहे, सब जावा जात रहा, टहरा जात रहा, घूमा जात रहा, समझियो? अच्छा, तो जब टहरे घूमे जात रहे हो, तब बिसात खनवा के दुकनिया पे का करे बैठा रहत रहे हो? ई के बताइस तुमसे, है? ई के बताइस? के बताइस? कल यहाँ बिसात खाना वाले भैया आए रहे, जाने हो? तो वो नहीं कहे लगे कि कहाँ गए, तो हम कहेन कि नाई है, तो कहेन कि अरे ऐसा अब की मेलवा में नाई दिखाई पड़े, जात रहे पहले हमारे यहाँ एक एक दो दो घंटा बैठा रहत रहे, तो हम कहेन तू का करत रहो मेलवा में? तो कहेन हम बिसात खाना के दुकान लगावत रहन, वो जाके बैठा रहत रहे। हाँ, तो जात रहेन तो बैठे तो रहत रहेन, इहे तो कहिस कि आवत रहे हमरे दुकनिया बैठा रहे कि और कुछ कहिस है? और काव कहबो, कवन जरूरत रहा कि बिसात खाना के दुकान रहा, जात रहो, बैठे रहत रहो घंटा घंटा भर, मेहरारू औते रही से टिकुली लिए, तू बैठ के नजारा मारत रहे होबो। कसम से भैया, आज के जमाना में केहू भरोसा करे लायक नहीं है। बताओ, आए अपने शाबाशी में तो बताई गए, हमार बहुत ज्यादा पटरी रहा, पटरी रहा। अब नहीं जानते कि सर उ कहीं का हो गए। अब बताओ, हम का जवाब देई, एकर का जवाब देई? अरे, बात ई रही, जैसे पहले मेला में बहुत ज्यादा भीड़ भाड़ हुए, तो हम दुबर पातर मनई सोची, ऐसा कहूँ पिस जाई भीड़ में, तो चुपाई मारे जाए, बैठ जात रहन, वहीं से आपन मेला देखत रहन और फिर चला आवत रहन, और का हो। ई बताओ, मेलवा जाबो कि खाली बैठ के नौटंकी करबो? पूरे गाँव के लड़के गए मेला देखा, हमार लड़के छटपटात है। अरे जिज्जी, अरे, मेला ना भेजो जिज्जी, मेला ना भेजो, मेला मार होइगा है। हाय रे मैया, या बना, ई मार काहे होइगा ललका? अरे जिज्जी, नाई जानू, एक मिला ठू बिटिया के छेड़ के पीछवा होइगा, बिटिया जानिस के जगह बाटे नहीं छेड़िन बाटे, अब ओका पीट दीन कुल मिल के। बेचारा कहत, "हम्मे काहे मारत हो, हम्मे काहे मारत हो, हम जनते नहीं, हम्मे काहे मारत हो।" का दे घमाघम, दे घमाघम, मेलन सबे हाथ साफ कइली जिज्जी। हाय रे मोरी मैया, का कहे दादा, झूठे बवाला होई गई। ऐ जिज्जी, हमरहू पयम का एक जमाना रहई, जवन सुन्नर सुन्नर बिटिया जाती रहे मेला देखे, सज संवर के जवन बुनका लगावती रही कि अब काव कही जिज्जी। और जब कौनो सुन्नर बिटिया मेला में ना छेड़ जाती ना, तो लागत ही हमरे सबका कि सुन्नर ही नहीं है। अब आजकल के बिटिया धई धई खात ही दादा। ऐ भक, भतारा काटव नहीं के। तोहरे जैसन तोहार सखी सहेलर रही हुई हैं, तो उन्हें नीक लागत रहा हुई। अरे यार, छेड़े से याद आए, कसम से बताई थी, बिल्कुल सही बात बताई थी, खाली नाव गाँव नाई बताई। एक जने हमरे मित्र के पिताजी रहे, बूढ़ बूढ़ रहे भैया, वही मेला में जाए आलपिन धरे रहे, और काऊ कही, मने देख के वैसन जौन चमकोरी रहे, और पीछे से चुप्पे से जौन है, गड़ाई दिए आलपिन, और पिटत रहे, जरूर लड़के पिटे, अपना बूढ़ बूढ़ रहे, उन्हें केहू सके नहीं करे। हम कहन, मने का करे करे? तो कहन, भैया मजा आवत है, हमरे केहू सके नहीं करते, हम बूढ़ है, लड़के सारे पिट जात हैं जौन जात हैं। अरे भवानी पराई जाए दादा, मेला वाला तब तो नाई जाए थे, मेला में बहुत बेकार बेकार मनई आवत है। अरे जिज्जी, सुनियो नाई? बतायन, बतायन, बड़की जिज्जी के बतायन। अरे बहिनी, हमार पहटुआ हटुआ नाई जाए पाए मेला, अब काव कही। नाई जिज्जी, कलवा लोग सथवा कुल गए हैं पहटुआ हटुआ। ठीक है, चिकरिया तो जाए के रहा, कुल गए हैं, देख के अइबा केस कुल खेलत आए। सही दखिनहा बहिनी, भल हुआ दादा, हमार बच्चा देखि आए मेला। देखियो, तुमसे कहत रहन, तुम गया थे लेके जाबे नहीं करते हो। पहटू हमरे एह लायक होई गए कि गाँव के लड़कन के साथे चला जाए मेला।